ए तेरे मेरे यार की बारात जाएगी। भैया नमस्ते। अरे भैया नमस्कार, बैठा। भैया हम गाँव से आए हैं जाने। कहाँ से हो? गोरखपुर से। अच्छा, अच्छा। ई स्टूडियो हो? नाहीं भैया, स्टूडियो नाहीं है, यहाँ तो हम अंडा उंडा धरी थे। हमार तो पूरा सेटअप लगा बा, एकदम भपकत तो है यार, स्टूडियो नाहीं देखात, का करे के बा? भैया हमें सिंगर बने के रहा। अच्छा, अच्छा, सिंगर बनबे? भैया गाँव से सपना लेके आइली सिंगर बने के बा। अच्छा, स्टूडियो मतलब गायक स्टार बने चाहत है। चला भैया, बढ़िया बा। देखा, के नाहीं चाहत कि गाँव देश के लड़किया तरक्की कइ जाए। तो भैया का करे के पड़े सिंगर बने खातिर? देखा भैया, सिंगर बनब एकदम आसान बात नाहीं हौ। हाँ। इमे कुछ काम तोहे करे के पड़े। अरे भैया, हम कुल करब, तू बतावा। पहली बात तो सबेरे 6 बजे से उठे के बा। हाँ। चर्च गेट से नाला सोपारा। अच्छा। दिन भरे में दुइ चार बार आवे के पड़े, धक्का मुक्की खाए के पड़े ट्रेन में। हाँ। हाँ, कतौ मीरा रोड उतरे के पड़े, कतौ मलाड उतरे के पड़े, कतौ अंधेरी उतरे के पड़े। अच्छा। हाँ, कहीं भी हम फोन करब तो उतरे के पड़े। ठीक। और सुना, इहे ना, सीएसटी से डोम्बिवली। हाँ। थाना बीच में कल्याण फल्याण जवन आवता, उतना जाए आवे सीखे पहले। और सेंट्रल लाइन, हार्बर लाइन और ट्रांस हार्बर, वेस्टर्न, ई कुल लाइन पहले सीखे। और सुना, लाइन का हो? अरे ट्रेन वाली। अच्छा, अच्छा, अच्छा। और इहो सुने, हाँ। अब पहली बात सुबह जा जहाँ पवन सिंह का शूटिंग होता, हाँ। जैसे वहाँ पहुँच जा। अच्छा। और संझा से सबेरे तक बढ़िया एकदम बाकायदे नजर गड़ाए के देखा कि कैसे पवन सिंह ढोंढ़ी ऐसे चाटत है। अरे भैया, चाटे उटे वाला का करे सिस्टम लगावत है? तब तू सिंगर बन चुके हो। नहीं, नहीं, करब, करब, ओकरे बाद। हाँ, और फिर देखा ओकरे बाद कि कैसे देवरा लाली चाटत है। भैया, बड़ा मुश्किल काम लगत है। ए, बिल्कुल मुश्किल नाहीं है। हाँ, एकदम, एकदम। और सुना, हाँ। अरे यार, यही तोहे बतावत है, कितना जने हमरे स्टूडियो में आए, कितना जने लाली, लिपस्टिक, अर्धन कर्धन कुल चाट गया, ढोंढ़ी मोड़ी तो पूछबा ही मत करे। स्टार बन गए रही है। तब का मर्दबा, हाँ, पवन सिंह के बात करत है, पवन सिंह यहीं आवे, कहे, "चंदे भैया नमस्कार," और यहीं भाई साहब 2 दिन मुर्गा खाए के जाए हमरे साथे। लेकिन भैया, हम ट्रेने से नहीं चल पाए जाने। अरे सुना यार, स्ट्रगल के समय है, गांव देश के आदमी है, चला जा और खेसारी के शूट पे जा, पहले उनके देखा कि वो कैसे कौने तरीका से कमर लचकावत हन, हीरोइनी के कहाँ अंगूरी घुसावत हन, आय, दाएं बाएं देखे, हैं, कैसे कसत हन कोरा में, ई कुल देखबा तबे सिंगर बन पउबे। भैया, कितना खर्चा लगभग आ जाई? अरे, लगभग 2-3 लाख आई जाए। 2-3 लाख? हाँ। अब भैया, हम तो खाली 3000 रुपया लाए रहे। दे मर्दवा, 3000 लिया है ना, हमें दे दे, म्यूजिक बना के दे देते, ओकरे बाद के हम आगे समझाए देब तोहे का करे के बा। अरे यार भैया, 3000 रुपया तब तू ही दे दे, तो बतावा हम का खा पियब? तब तू सिंगर ना बन पउबे। एक काम करा, गोरखपुर घर है ना? हाँ। सबेरवा 10 बजे कुर्ला टर्मिनस से गोदान जात है। अच्छा। पकड़ के निकल ले। का यार भैया, तू कैसन बतियावत है यार? तोहू सुखी रहबा, तोहार माई बाप सुखी रही, और भाई साहब कम से कम एक ठे ढोंढ़ी चटवा कम हो जाए भोजपुरी के। जा मर्दवा, हम दूसरे के यहाँ जाके रिकॉर्ड करवाई। सिंगर बना या सर, 3000 रुपया लेके, बस सारे नहीं।